यार, कब परदेस से आया यार? होइ गया भैया, 2-3 दिन होइ गया आए अभी। 2-3 दिन होइ गया? हाँ। अच्छा यार, तो यार डॉक्टर भैया नाहीं देखात है यार, वही लगे कहीं काम रहन यार, तो डॉक्टर भैया देखात ना यार। जाना भैया, भाई ए समय वो कटहर रखावत होइहैं। कटहर? हाँ। कटहरो फरे लाग का? हाँ, कटहर फरे लाग, इतनी बड़ी बड़ी बतिया लागत है। तो चला देख ली कटहरो के लगे जान मिलिन जाए। हाँ, वही चला देखा कटहरे के लगे मिली है। आवा देख ली। हाँ। ये कटहरो के लगे देखात ना ने यार। अरे यार भैया, इनके बहुत कटहर के पेड़ बगिया है। तो आवा देख ली, और कहूँ देख ली। हाँ, और कतौ देखबे ना, तुम्हें कतौ बैठे हुए एक कोने में बैठे। तो आवा देख ली, आवा। हाँ, चल देख। का हो यार, हमरे समझ ना आवत है, जब हम खनवा खाए गए हैं तो 10-5 कटहर हियाँ रहा हा, आठ कटहर हियाँ रहा हा, डरिया में मार कटहर है, कटहर रहा हा। अब का होइ गए ससुर, इतनी बड़ी बड़ी रहि गए, हम गए तो इतना बड़ा बड़ा रहा यार, कुछ समझे में ना आवत। का जी, कहाँ से के तोड़ लग जात है यार कटहर हमारे? अरे यार मोरे रमऊ, घरे देखिए हमरे बाबू हरे सुनिए तो कटहरे, सब कटहर तोड़ लग जाए, मार अलग से पड़े। अब का करी, ऐसे सब पेड़वा में तोड़ लेहे हैं, ओहमा देखी तो बताई है। हाँ? अरे यार मोरे रमऊ, अरे एमा बस 20-22 कटहर रहा यार, एको नाही रह गवा। एमा तो एहू में ना रह गवा, एको कटहरवा ना रह गया यार, का जनी का होइ गया, सब समझ में ना आवत है यार। एक महीना से रखावत ही हम कटहर, लेकिन जवन अटे तई के डोल ये खाना खाए, सब तोड़ लइ गए यार। अब समझ में नहीं आवत है हमरे, आय? कौनो लौंडो नहीं देखात है कि उनसे पूछी। चली देखी तो बताई हम। कहो यार, हमारे आठ पेड़ कटहर रहा, आठों में सब तोड़ लेहन यार। हमका लागत है कि बसे ओसे से आए रहन का सारे चोरवा, एक कटहर नहीं रह गया, बतिये रह गया है। दो मिला आवत है, देखी। देखात ना डॉक्टर भैया, यार, देखात ना। का हो? जय राम भैया, डॉक्टर भैया। जय राम, जय राम, तोहार जय राम, ओढ़ाई कि बिछाई हम। का भवा? तो का भवा, आठ पेड़ कटहर रहा, आठ के आठौ तोड़, कम से कम 150 कटहर तोड़ लाई गए हमारे। तू, हैं? के लाई गवा? अगर हम देखे होई तो का अबे तक सारे जेल में भेजवाइ देई, जेल में भेजवाइ देई, समझा था? हम देखे होई, तू देखा? नहीं, अबे तो हम 2-3 दिन भवा परदेस से आए। परदेस आए, तो का पूछा था? देखे होते ना, ऐसे पकड़ के डंडा मारी सारे के भीषण डंडा, समझा था? हम अगर देखे होई। हम देखे यही। देखे हाँ? हाँ। एक बात बताई हम। हाँ। 20 दिन से यार हम दिन रात एक कैसे भी है जान ला कटहर रखावत ही, लेकिन यार हम सिर्फ खाना खाए गए भइवा, हमारे पुरान दोस्त यार तब बताए देते ही, खाना खाए गए तब सारे का जनी कौन यार, और इहे जान ले आठ पेड़े में 150 कटहर तोड़े हैं। अरे हम देखे एक मिला जानता है मैजिक खड़ी करी थी। हाँ। फिर हम चला गए तहीं के हम चला गए वही गुमटिया पे। फिर आज देखा तही तो फिर मैजिकिया रहबो ना भय, ना वो मनइवा रहन, और फिर अब हम देखा तही तू हियाँ। तू एक बार फोन नहीं हमका कह सकत रहा, हाँ? पास मोबाइल ही नहीं तो का करी अब? तू एक बार फोन नहीं हमका कह सकत रहा कि तोहरे कटहरे के लगे मैजिक खड़ी है, मनई देखात, का मनई रहे नहीं? तब वो चार पाँच ही बराबर है। चार पाँच मनई रहे। हाँ। कौन गए न कुछ देखे है? अरे हमका लगता है डंडवा कैसी गए नहीं। तो का हो? हाँ भैया। हमका पता लगा कि तोहरे घरे कटहर की सब्जी आज बनी है। कहाँ से कटहर आए? सही सही बताई दिहा। कटहर नहीं, हम भुलाई गया कि तू परदेसी है। कटहर कहाँ से आए है? कल बाजार रहा उमरी के। कल कहाँ रहा ना, आज है। उमरी के बाजार तो आ जा। आ जा। हाँ। पापा कटहर बताई जा। कतौ से। का पेड़वा से नाही लइ गेन? अब ओका पता नाही है। क्यों? अबे तो हम रतिया में बहन तू करे है। हाँ, हाँ। सही, सही बताई जा, कटहर कहाँ से आ जौन तोहार सब्जी बनी है? हाँ। हाँ। भौजी पाड़े खेस लाए हैं। भौजी? हाँ। भौजी पाड़े के यहाँ बे? हो? अरे भौजी पाड़े तो है। भौजी पाड़े। भौजी पाड़े भकरे में नूनी ऐसा है। ओहमा कौन कटहर सब्जी बने? अरे वो कतो लाग दे है। देखिया, अबे तक कहन उमरी बाजार से लायन, अंतु बाजार से लायन, अब फौजी पाड़ी कैम से, पाड़े कैम से लायन, अब वही कहूँ और बताई है, हमका शक होता है। हाँ, हाँ। इहे सरवा न लइ जबो, परदेस से आए बा, हाँ, तो अपने नात बात रिश्तेदारी में भेज देहे हो। सही कहा था। ऐसा है कि ई सुनत न होए, हाँ। रात में एकरे घरे में दुई जने जा चुपके से। हाँ, हाँ। और ओकरे बाद एक एक कमरा चेक करा, ठीक है? हाँ, हाँ, हाँ। और इहो देखे रहा, हाँ। अगर ये 2-3 दिन से खात होइहैं ना, हाँ, हाँ। धाँय धूँ करिहैं तो वही तरह महकबो करे कटहरे के नाय। ठीक है। जान लिया कि ये नहीं लइ गया है। अच्छा, हमके कटहरो दे दिया? हैं? कटहरो दे दिया मऊ का? तू का करेगा कटहर? खाबे और का करब? का बे? इतनी देर से हम तोहका बतावत ही, हमारे कटहर सब तोड़ लइ गए। अब तू कटहर मांगत हा? तो एका देखे भी नहीं, पेड़ में रखे या कटहरवा। पेड़ में रखे है ससुर। अच्छा, हम अच्छा। का बे? हाँ। तोहका दिल के बात हम बतावत ही, तहिन त ना तोड़वाए। हम का कर तोड़ब यार, हम तो पे फिर करता। कटहर तुहिन सब तो तोड़ के खात हा, आज तक हम तो बतियो न देखे के पाए। अब हम ना जाए। समझत हा? एकरे घर में चल के देख। एकरे घर में झांका, समझत हा, चेक करा। आज चला देख ले। हाँ, ई जान न पावे। हाँ, चल। भले एका खाए के ना, चला जा ठेका से 100-200 रुपया के दारू लाए, पियाई दिया, साथ नसाई जाए, सोई जाए। सोई ना जाए, सुना, सुना। हाँ। एका दारू पिया दी कि जानी, ई बोल दे, खुदे सच बोल दे। हाँ, इहो 1000-2000 लागे। हमसे बताया, लेकिन पता चले के चाही कटहर के तोड़े। ठीक है। समझत हैं? यार, हमरे बाबू बहुत मरिहैं, हमका जान लिया, एक महीना से रखावत है। अच्छा, कौन दारू ये पियाई? महबूबा की लेमन? का? महबूबा की लेमन। महबूबा का होत बे? अब महबूबा ससुर, अरे! महबूबा, महबूबा अरे, ससुर के नाती। हम देखे रहे, यहाँ कटहर तोड़ लइ गए तो का महबूबा के लगी है? अरे, इनका दरुइया महबूबा, महबूबा कर हम महबूबा, अरे, महबूबा करे आए महबूबा नहीं, पहले सुना, ससुर के नाती। सुना, सुना। हाँ। इनका दरुइया पियउबे, वाली दरुइया। हाँ। तब बोली हैं, अरे हम का करब दरुइया, तो पियावल जाए दरुइया ना। तो दरुइया के नाम लिया। हाँ। महबूबा, अरे, महबूबा कर हम, महबूबा के नाम, महबूबा का। है, दरुइया के नाम तो ये है ना। बताओ, दरुइया के नाम तो महबूबा, महबूबा हमसे करवावत है। हमार कटहर मिले के चाही, चाहे जौन खर्चा हो जाए। ठीक है। चोर का पता चले के चाही। ठीक है। ठीक है? हाँ। अब हम चलत ही, हाँ। ध्यान मिला जाए, पूछब हम। हाँ, और ना मिला, हाँ। तो तोहू का फिर तोहरे नाम थाने में FIR हाँ, ठीक है, कराओ। ठीक है, कल देखब। ठीक है। हाँ। चलत ही हम। लेकिन दरुइया की व्यवस्था करे तभी तक। पैसा यार तू हल ल्या। हाँ, पैसा दे। जितना ले के होए पैसा ल्या, चोरे के पता चले के चाही। ठीक है। 500 दे, बहुत है। बस? हाँ, 500 बहुत है। ले। खर्चा पानी इतना बहुत है, ठीक है। चोरे के पता चल जाए। ठीक है, पता चल जाए। पता लगाए ले, 500 और देब तो। ठीक है, ठीक है। ठीक है, जय राम जी की। जय राम, जय राम। यार, डॉक्टर भैया के पता करे के है यार, कटहरवा के तोरे रहन है यार। चली देखी कि जान दिनेशवा यार, तोरे रहा होय। देखी यार, दरुइया पिया दी यार, महबूबा अटे यार, कि जान असर कइल जाए यार। आवा देखी, देखी। और विनीत? हाँ भैया। उतरबे का, खोपड़िए चढ़ा है? हाँ। तोहरे बिना देखा का लाए है। का लाए है? अरे देखबे महबूबा लाए है यार, तई ले देखते चीज। पीबे यार, अब तोहरे बिना दारू लाए ही। अरे वाह, यही खातिर हम परेशान रहे, भले ला दी। ला दी नहीं ना, अब एका पीबे यार के। अब एकर ला जाए यार, चखनवा कहाँ गवा तो है? अब चखनवा यार हम कहाँ से लाई यार, दरुइया के पीते नहीं अब। चला ठीक है, हम पी लेते हैं यार। ओका कहाँ फेंकत हवे माँ है यार? ओमा ना बा। चढ़ी का यार तोहरे? हाँ। अच्छा, उ जौन उतने डॉक्टर के हाँ। कटहरो चोरी भराने, हाँ। ओका के करे रहन? ओका? ओका हमहिन तोड़ के लइ गए रहे हैं। वही बजरिया में बेचे है। बजरिया में? हाँ। कहाँ बजरिया रही? आज बाजार रही ना उमरी के। अरे यार, उनके आज तो तू हियाँ आहा। हम आदमी भेज दे ही भैया। हाँ। और वही बेचत है। बेचता है? हाँ। बजरिया में? हाँ भैया। तू ही चोरी करे रहा? हाँ, हाँ। चला फिर। हाँ। लेकिन केहू से बतायो हाँ, हाँ, जी। केहू से, हाँ, ना बताओ। हाँ। हाँ। आवा। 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 बस, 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 रुक जा यार, तू ज्यादा पी ली ना यार। हाँ। हाँ। अब तू यहीं कहीं बैठ जा भैया, यहीं बैठा। बैठ जा, बैठ जा। ले, तोहरे लाता ज्यादा चढ़ गया है यार। हाँ। ज्यादा चढ़ गया है यार। हाँ भैया। अबे, ए किसनवा? हाँ, हाँ, आवा डॉक्टर, आवा, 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 आवा। तोका कहे रहे हैं, हाँ, हाँ। 500 रुपयो दे रहे हैं। हाँ, हाँ। एक गश्त कराई के हाँ। और पता लगाई ले कि सार इहो तो ना कटहर वाला गिरा, कुछ पता चला? नहीं आवा। जानता है? पता लगा ही नहीं। हाँ। इतना तोरे सामने बोलवा के दिखाओ तो। हाँ। आवा। अच्छा। पूछो। डॉक्टर के कटहरो के चोरी करे रहन हो? हाँ। हाँ, हाँ। भैया, हमहिन में यार एक ही आदमी भेजे रहे हैं। हाँ। वही तोड़ के लाएगा। उहे ले गया? हाँ। लेकिन कटहरो इतना का कर्या है? ओका सारे का आदमी एक ही रहा है। हाँ। वही के दे दे है। हाँ, हाँ। हमें 10,000 रुपया दे दे है। ठीक है। हाँ। बजरिया में बेचे भी ना? हाँ। खड़ा, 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 खड़ा। हाँ। खड़ा हो। हाँ। तबे हाँ। ससुर, तू कहा कि हम 2 दिन परदेस से आए भा है, हाँ। और कटहर हमार तू 10,000 रुपया बेच लेहा। हाँ। ई बताओ, हाँ। तो हिम्मत कैसे पड़ी? हम ना तोरे हई, आदमी हम लगवाए के। तू आदमी लगवाए रहा? हाँ। ठीक है। हाँ। एका पकड़ा। ठीक है। जड़ा एका, जड़ा सारे के। आज से तू करबे ई काम? नहीं। करबे? नहीं। ठीक है। हाँ। अपने घरे जिन बताया। हाँ। समझा? हाँ। अपने घरे जिन बताया। हाँ। अपने घरे जिन बताया। आज से तोड़बे कटहर? नहीं। पैसवा इनसे ले ले, पैसवा कटहरो जोन बेचे ने। हाँ। हाँ। इनके घर चलत ही। हाँ। ई पड़ा रह गया। चला घर में जौन कमाई के लाए हैं, रुपये मांग लिए। चला, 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 चला। पड़ा रह गया। एक सारी पड़ा रहा, चला। का करी के हवा। भैया हो, कटहर चोर का पता चल गया है, तो उसी सबसे निवेदन है, डॉक्टर दिलवाले यूट्यूब चैनल का वीडियो पसंद आवे तो सब्सक्राइब करा। लिखा यूट्यूब पर डॉक्टर दिलवाले, चैनल मिल जाए, सब्सक्राइब करा, वीडियो अच्छी लगे शेयर करा। मिला जाए अगली वीडियो में। कटहर चोर मिल गया है, मिला जाए। नमस्कार।